क्या खड़ा है यार भैया, चलबे ना धनवा काटे का? हमका का पता, चला फिर धनवा काटे। तोका पता ना है, धान कटता है सबका। हाँ, पता। चला यार, चला प्रमोद देखी, पहले। प्रमोद के लिया लीन जाए। चला फिर। उन्हों के तो पड़ा हुई है। हाँ, चला। ए मलकिन। मलकिन। हाँ, बतावा भैया। कहाँ बाटू तू? का भा, बताओ भैया? कहाँ गए तोरे मालिक? मालिक हमरे कतो लुंडा है पी। अरे धान काटे हमने कई दिन आ रहे हैं आज होए। अरे कल से देखे कतो से लौटे 12 बजे रतिया, कहीं पी के लुंडा है अभी तक। चला ठीक है, जाते देखी दुआरे मुहारे, अगर होइए तो उठौबे, ना उठिए तो आग जगाऊ, का करे। हाँ ठीक है, बताए, हम जल्दी खाना बनवाए। चला ठीक। अरे तो पे कहो प्रमोद। प्रमोद। ए प्रमोद। ज्यादा, ज्यादा पी के हमको लागत है, देखता है। अरे यार, उठ जा। धनवा कैसे करे? उठा यार, धनवा के कटवाए गिनवाए के। अरे यार, उठा यार। अरे यार, ज्यादा पी ले यहाँ लागत है, मलकिन के बुलावे के पड़े। धनवा न कट पाए लागत है। मलकिन, अब भाई उठत ना यहाँ। कौन है रे? अरे, उठ, धान कटवा का। उठ, भाग। अरे तू अहो, कहाँ सवेरे सवेरे धान काटे के है? सलाम करके गिनवाया कि नाहीं? अरे तू बताओ, अपने केम तो कटई नाहीं पाओ, दूसरे केम जाब कटवावे। लाई ले दे रे, चला। गिनवा लेबू, ओकर का? चला। कहाँ जाबे तू बताओ? दरेती बाबा लाई ले, उनसे मांग ले। यार तू सबे यार सवेरे सवेरे पूरा नींद के यार का एकदम करी, हम सवेरे से हम लखत ही हेरत ही खेते में गए यार। ये सब हमें लगे पहले गए ने, पिन कहन कहाँ गए हम बताए हैं। और बे पी के लुंड रह ले रहा देबे तब बे कानून। अरे पी के नहीं ना, टंकी रही हुए गए राम खिलावन के देखे। तू पी, हरदम नहीं पी तोरी के नहीं। तू पिया तू। ले, जौन बची रात कावा मार दे तू घूंघट उठाई के। नहीं तो कैसे बोतलिया खत्म हो जात है? अरे तू पता नहीं कैसे खत्म हो जात है। जो रखे रहा था, बोतलिया खत्म हो जात का? अरे यार पूछा जिन, रोज ले आई थे एक बोतल, आज ओमा बचाए रही थे। तब भाई हमका देबे ना करते, तू कहा थे आवा तू ले ले रोज रोज। अच्छा चला उठाओ, चला धान। चला हमार धनवा। अरे बे कहाँ सबेर भाई? चला, 10 बज गया तो। चल बे। हाँ। 5 बजे तक धान कटावे तो। हमार धनवा तू चला काटे। चला। ले। लावा दरेती उरेती भैया। चल। तू गिनाए रहू का? हाँ, का करी, तोरे चलते मऊ गिने के पड़ गए, गिना ले हैं। अरे सबेरे सबेरे तू परेशान करत या उसे। धान कटवाई बहुत बेकार है। देख ले, हम सभी इतना काट काट गिराए दीन, तोका लखत लखत हमार आँख झरि गवा कि यहीं कटिहैं प्रमोद। अरे, उ रतिया में चला गए नौटंकी देखे, आए 12 बजे। इंसान है, तोरी कन पी के लुंड ना रहते। रे, का नौटंकी देखे गए रहे। अरे, तो तोका लखत लखत इतना काट डाए, हम कहे, "या भाई है, या भाई है, ई दिन होइगा।" साला तुम्हार मूड़े पे चढ़ी गवा। अरे, सबेरे सबेरे मरवाए दे यार। जाने लगा था। हमसे तो कटतो नहीं बनता है तो। ऐसे, ऐसे ना काट। अरे गिनवाया, तू ही न काट ले। सिखाऊ। झाड़ू सिखावे का बा, इस तरह पकड़ा। इस तरह। हाँ, मतलब कि ढकेल दे, बीच में जाए नहरवा में। अगर आता है, ठीक है, जो ना दे। ऐसे उखाड़ न देई। पर भी आराम करे। दोनों को धनवा उखाड़। अरे कटत ना है तो का करी अब? ऐसे उखाड़ उखाड़ रख दी थी। अरे इस तरह उखाड़बे तो हम तोका दिहड़ियो न देबे, तो बता दे। अब जा भोगा। तो उसी कैसे बनत बा? ये ऐसे देखा यार, कैसे पैसो पाउबे पिए बिना? अगर न ठीक से कटबे तो हम दिहाड़ी उहाड़ी देब न, बता दे तो। हद तो है, ठीक से काटा। मूड ना खराब कर, आमा जोन कही, कही दे आराम से। या दुइये पेड़ कटा बा। ऐसे पकड़ा। हाँ। ऐसे पकड़ा, ऐसे काटा करा। ऐसे। हाँ, ऐसे। ऐसे काटे आपकी। ऐसे? हाँ, ऐसे। खींचा। खींची? हाँ। देखे हमारे तो अरे, जाए, कर मत। अच्छा। हम एक पैसा अरे। बता देते ही मलकिनन के। तू भरब्या? कटत ना है तो का करी अब? का करब्या? तू काटा ना, हम जाते ही घरा खाना वाना बनाए लेबे। हाँ, वो तीर दे रहा भाई। जा हुआँ। ये लगा ले। तब जैसे तीर देता, वो तीर देता। अरे, तोसी सैरात बा काटे में, हमसी ना बनते नहीं बा, का करी? अब एक दिन बतउबा तो का? यार, इतना काट डाउ, हमसे अबे एक पेड़ ये कटा बा। का करी, जाते ही खाना वाना बनाए लेब हम। अगर गया ही ना, बता दे। तो का करी बतावा? जाया जिन हियत बस, काटा हम जाते हम बैठा थे फिर मेड़वा पे, तू काटा। काटा खाना ना बनवत है। नहीं तो अरे, तू काट तू नहीं। जा तो खाना ना बनवत ही रहा, काट।